ए बेटा, इधर आओ। हाँ, बताओ, का बात? ये बता बेटा, ये हुरसनपुर वाली नहर किधर है? देखात ना है का दिन में? हम बड़े बदतमीज आदमी हैं यार, यही है, हमको बताओगे तब जान पाएंगे, नए हैं आपके यहाँ। यहाँ है। जमालपुर यहाँ से कितना दूर है? आगे जी हो, 2-3 किलोमीटर के बाद जमालपुर। लौंडा झूठ तो नहीं बोलता? No, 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 no. ठीक है बेटा। ट्रेन आ रहा है बेटा, लग रहा है। लग तो रहा है। कौन है यहाँ का? ओए भैया, इधर आओ। इनके रखवाली को कर रहा है? सन 2000 कै में के निर्माण भा? 2019 में बना है। 19 में बा? हमको तो शिकायत मिल रहा है। शिकायत मिला तो भैया, जैसा है, जैसा बना वैसे बना है। अरे यार, 3 साल में तो 3 साल में नहीं हुए। यार, कैसे कैसे आदमी रखते हैं यार, कोई रखवाली ही ढंग से नहीं। क्या कर रहे हैं यार? यार, आप लोगों का कुछ ज्ञान ही नहीं मिलता यार। किसान इतना परेशान है, आप लोगों का कार्य कुछ समझ में ही नहीं आ रहा। हमसे बाबूजी हो तो उतना हम गरीब हैं। हम आपके खिलाफ लिख देंगे तुरंत, आपके खिलाफ। हमरे खिलाफ पहले आप कर रहे हैं उनके अंडर में काम, आप उनके अंडर में बात करेंगे, बात करके उनसे हम बात करा देंगे। आपके बस ठीक है, आपको बात करा देंगे। किसान बहुत परेशान है। वो तो हम साहब से फोन मिलाई था। मिला, मिला, तुरंत मिलाओ, बुलाओ इनको यहाँ। ठीक है, बुला रहे हैं। हेलो, अरे साहेब, अरे हियाँ सिंचाई विभाग के कुछ अधिकारी आए हैं, गाँव वाले एप्लीकेशन देन है, तो आए तनी देख लीन जाए साहेब। हाँ, तनी आए, हाली चले आवा जाए। ठीक है साहेब, आ रहे हैं। ठीक, ठीक, ठीक। हेलो, अरे अशोक जी, इधर आइए। कौन सा अधिकारी आया है? कौन अधिकारी आया है? ठीक, ठीक है, आ रहे हैं, आ रहे हैं। कौन सा अधिकारी आया है? अरे साहब, अधिकारी आए हैं, साहब, बहुत बात सब आपको मिल रहा है, नौकरी से निकाल दिया भाई। सिंचाई विभाग के आए रहे हैं। बहुत अत्याचार, बहुत अत्याचार हड़काए रहे हैं। हाँ, कहते नौकरी निकाल दिया भाई, कैसे तुम लोग काम कर रहे हो? दम है उनके? और गाँव के काफी लोग शिकायत करीन है। हाँ। एप्लीकेशन बहुत दीन है गाँव के आदमी। अच्छा, हमरे सब हमरे सबके ऊपर है कि पानी नहीं पहुँच रहा है। तो हम का करी, जब हुआँ पनिया ही नहीं तो हम कहाँ पहुँचा देबे? बोलते हैं कि पानी आ जाता है तभी नहीं पानी छोड़ते हैं, ऐसे कर्मचारी लोग रखे हैं। हमारे ऊपर और आपके ऊपर, दोनों के ऊपर एप्लीकेशन हुआ है। सही? हाँ, बोले नौकरी से निकाल देंगे। चलो, तो इनकी थोड़ा बात कर लो साहब से। देखते हैं। भैया, चलो देखी तो कौन अधिकारी आई थी, ऐसी देख लो, बात कही बड़ा लो। भौकाल मारे। देखे मामला हो जाए। दरुआ थी पौड़े रहन यार, नींद खराब थी। हाँ। साहब तुम? अरे साहब नमस्ते। हटो। क्या कर रहे हो तुम लोग यार? ऐसे काम किया जाता है? घर पे पढ़ो, मेहरुआ के पास पढ़ो, ठीक है? सिंचाई विभाग में नौकरी लेके। अब यह बात पानी क्यों नहीं छुड़वा रहे हैं आप? पानी, नहर सूखी पड़ी हुई है इधर। पानी तो किसान परेशान है, तुमको कुछ समझ में ही नहीं आ रहा है। तो हम क्या करें, जब उधर से उइबे करी तब तोड़ रहे? अरे एप्लीकेशन पे आप तुरंत देखिए, ये देखिए एप्लीकेशन, तुरंत पानी आने के बाद भी आप लोग पानी नहीं छोड़ रहे हैं, ऐसे देखिए। कहित रहा गाँव के आदमी आप लोग क्या कर रहे हैं? देखो। कितनी एप्लीकेशन है हमरे तुम्हरे खिलाफ में है। जब उधर से आ नहीं रहा तो हम कहाँ से डाल दें? आ रहा है, लेकिन आप लोगों का कुछ देखो, लिखो मुंशी जी, तुरंत लिखो इसको, इस पे लिखो इनके खिलाफ, तुरंत लिखो। पहले जान दिखाइए तो क्या क्या कमी है। पहले आओ, टहल लें, पूरी जानकारी लो। मुंशी जी, तुरंत लिखो इनके खिलाफ। बताइए, ज्यादा गर्मी सर्दी नहीं देखा। इधर देखो आके, इधर आओ। ये नहर सूखी पड़ी है, इधर देखो, देखो, इधर सूखी पड़ी है और इधर आओ, इधर पड़ी है सूखी। पानी नहीं है, बोल रहे हो नहर में पानी नहीं है। इधर कहाँ से पानी आ गया है? देखो, देखो, किसान परेशान है, आप ही लोगों के कारण किसान परेशान है, ठीक है? तुरंत इनके खिलाफ लिखो मुंशी जी, तुरंत लिखो। बाबूजी, नाम बताइए इनका, क्या नाम है? नाम क्या है तुम्हारा? रणधोर। तुरंत इनके खिलाफ लिखो। और उनका क्या नाम है? इनका प्रमोद नाम है। प्रमोद चोर। मुंशी जी। हाँ बाबूजी। सारा हिसाब इनसे लो, बता रहे हैं, बताओ। बताओ। पहले नंबर पर तो 1 किलो बतासा आवा, 1 किलो बतासा। एक डब्बा अगरबत्ती है, एक नारियल आवा और दू जने खोपड़ी फूटी, एक पट्टी मलहम आवा, एक लेवांग जयफल आवा, पाँच मुर्गन के बलि है। बलि यार, तुम पाँच अरे नहीं, आप कुल नहीं चढ़ावा करा। अच्छा, चढ़ावा करा, बलि। और एक ठिलिया में और, एक ठिलिया में ही निपटा दी। बाकी दारू वही है। बाकी दारू लगी है। एक ट्रक दारू लगी है। एक ट्रक दारू लगा। बाकी कहाँ मोरंग चली गई यार? इसमें तो छह ट्रक दिखा रहे हैं मोरंग। तो मोरंग बाकी चली गए, अब ले जाओ। ले जाओ। लेकिन एक ठिलिया मोरंग जान तो बच्चे गए था। 5 लाख के। 5 लाख के? दारू 1 लाख। और बताओ, दारू 1 लाख के। ईंटा है 3000 के। ठीक? और गिरी सही रहा 5 कुंटल। और हवन मसाला आवा रहा है। हाँ। कितना, 100 ग्राम? 200 ग्राम। 200 ग्राम। 1 किलो घी आई। 1 किलो घी आवा। नहीं, नहीं, मैं डारा करा है। तुम यार ये बताओ हमको, पुल बनवा रहे थे या मातम करवा रहे थे यार? पुल बनवाया साहब, अरे सामने आपके है। तुम यह चीज यार, तो तुम घी लगा रहे हो दुनियादारी। जब बनवाई हो, छोट अधिकारी अपन पद छोड़ दे, हमारे पद पर आ जाओ। तब जानकारी होई आपके। नहीं, चलो और बताओ तुम, और बताओ। हाँ। ठीक है, हम जोड़ रहे हैं आपको। और एक पत्तल की गड्डी लगी रहा है। हाँ, गिलास लगा रहा है। और एक गिलास लगा रहा है, एक पैकेट। और थोड़ा चरस अफीम सब आवा रहा है। हाँ, सब आवा रहा है। लेबर तो कहाँ थे? दारू वही रहा है। क्या चरसी हो गए यार? लेबरन का ओवर टाइम काम करवाया रहा, तुमको पियावा करा है। हाँ, अच्छा। हाँ। और का आवा रहा है, धागा। अरे, ठीक है। ठीक है, हाँ। ये घूस खूब खाता है। यार, इसका पूरा जोड़ो, पूरा जोड़ो, इसका कितना आया? 21 लाख बाबूजी आया है। अरे यार, 33 लाख का बजट था आपके पास, 21 लाख खर्चा किए आज। 12 लाख रुपए का होइगा। बाकी क्या किए? 12 लाख वही का, वो हमारे हम सब कमाई पाओ, 12 लाख में घोटाला है। एक गाँव वाला बता रहा था कि अपने वो बीवी को बहुत सोना चांदी बनवा के दिया है दोनों लोग मिलकर। हो सकता है इसकी नई नई शादी हुई है, हाँ। तभी तो साला ये रहता नहीं है यहाँ पे। अरे बाबूजी, हम पकड़ लिया बात ना। हाँ, आप पकड़ लिए। बाबूजी, एक चीज बताओ, ये शिवा है कि लौंडा की लौंडिया की हिजड़ा है? तुमको क्या लग रहा है यार? हमका तो लौंडिया में लागत है। तो पकड़ ले जाओ, ले जाओ नहर पे। बारे नहीं है, पूछा आपसे। पूरा 21 लाख, मुंशी जी, पूरा इनसे 21 लाख, 33 लाख में से 21 लाख माइनस कर दो, ठीक है? 12 लाख बचा ना, उसका पूरा जवाब पूछ लो, ठीक है? और जितना आए अपने हिस्से में टोटल ले लो, ठीक है? अगर नहीं आ रहा है तो सीधा कोर्ट से हमको। कोर्ट में जवाब देता है। ठीक, कोर्ट में देना, लेकिन फिर भी जितना है। ठीक। नमस्कार दोस्तों, आप देख रहे हैं एंटरटेनमेंट विद गोपाल चैनल। अगर वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और शेयर कीजिए, कमेंट कीजिए और दोस्तों के साथ शेयर कीजिए। चोरी।